चली भैया, परसे है खाए वाली, बड़ी भूख लागी है। हैं, नहीं तो केहू न केहू अपरी परत हमरे खात के का जनते है। ज्यादा कुछ नाय बनई है, एक भदियाला भात बनई है, एक मन के रोटी सेंके है, और कुछ ज्यादा लेहो नाय ही। देखत हा, बस इहे दुई रोटी लेहे है, और सुबेरवा एक पैकेट ब्रेड खाए रहन और एक लोटा चाय बनाए रहन। और ई जौन ऊपरा चूल्हा के देखत हा, ई कराही, यहू के जौन है खाए के टाइम अपने लेहे है, तो यह करहिया भे भतवा हमें लागत है, यही बटुलिया भे दलिया लागत है बटुली, और ज्यादा नाय लागत ना, ज्यादा हम खाबे करी, जाने भैया। तो टोना ओना हमरे भाई केहू लगावत ना जाया, एक कटोरी में दाल या थोर थोर, यही मड़ोर अड़ोर ऐसे खाई थे। थोड़ी चटनी ले ही, अचार, थोड़ी गुड़, और रोटिया में बना भैया थोड़ी घिउ लगाए है। सेती ना हमार कुछ सेहत जौन है डाउन हो जाती है, डाउन। तनी हमें चारों वारी से भैया जौन है, हमरे नाही तो जानता है ना, हमरे थुलथुली मची रहते रही दहिया में। और दहिया झुरात चली जाती है, का जनी के के नजर गड़ गए। हमका लागत वही ललकी दखिनाहिन के आए। टोना रोज आए आए लगाए जात, जैसे कुछ बनई थी, तैसे हमरे टोना लगा। तो भैया नहन का टोना वो मेर के लागत, यह जान लिया कि हम कहा तही दौड़त, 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 दौड़त हाफा आए जात, फेफरी पड़ी जात। फिर जान लिया कि बिना दवाई के चार बोतल ग्लूकोज चढ़े हम भले नाही होई। ई मेर के टोना आहे वनहन का। आहि रे दादा, देखत हा भैया, देख लिया भैया भौजी, अरे बस ये भतार काटो के सखी जोढ़ावा थी। आ देखा मने हमहू ललका जिज्जी नाही है त केस बुराई करती हैं। आ जौन अपने भतार काटो आए आए मांगी मांगी लई जात ही, खात ही, मान के चीज चोराए चोराए लई जात ही, हमें कुछ बनवा जुड़ते आए पहुँचा थी, इनका नकुना जौन है माछी की नाय तैनात रहत है। इतना इनका महकत है। अपना कुछ जौन है बने के लइके बैठा थी, तो जौन है बहुत उ करा थी। इनका ही देखा। हम तो कहें चली बड़की जिज्जी से मिले आई, लेकिन ये तो जौन मेर के बुराई करती। हमका लागत है भैया ना, भतार काटो भाई हमका देखबो नहीं भाई, यही नाते आए करती है बुराई। और लावा इनका मौके पे चौका मारी, जुड़ते इनका बुलाई, अब्बे जुड़ते चौकी हैं, हुक्का इस मुँहे बई हैं, देखत जाया अब्बे। कहो बड़की जिज्जी, कहाँ का करती है, कैसे आए मने बतुआती है? अरे भैया, हमका लागत है दखिनाही भतार काटी आइ गए। कहत ना रहन तोहरे सबसे, जैसे मुँह कवर डावे बैठब जुड़ते आई। का आए हो दखिनाहा बहिनी, तू कब परी परी हो? तुहका कैसे पता हमरा संग हम बैठी रहन बहिनी? अरे जा जिज्जी, तुहू जस यह जस बात करत हू। तोरवा तोहरे केहू रहबे ना भा, ना चंपा कलिन बच्ची रही ही, ना बड़न जने रहे, तो हम जानन बड़की जिज्जी आज आगिन चूल्ही में लागी होई हैं। अब चंपा कली बच्ची खेते बाड़ी गए होई हैं। हमका लागत रहा तोहरे ड्यूटी आए, पतोहिया से अलगो होई गए, जब्बो तोहार चूल्हा छूटत नाहिन। तुहिन के बनवे के बा, एकमा रहा तो अलगे रहा तो। देखता भैया, हुक्का एस मुँहे बाएं है, तोहरे सबसे कहती नाय रहन, देख लिया, देख लिया, सबूत के साथ में देख लिया। हाँ बहिनी, का करी, हमका नाय फुर्सती बा चूल्हा से। जनती नहीं है, हमार करम किस्मत फूटी गा बहिनी। जौनी घरी ये घरे गोड़ परा, वही घरी हमार करम फूटी गवा फूट। आई जीजी, का करे हुक्का एस मुँहा बा यहाँ बे माछी वाछी कुछ गिर जाए, जैसे तू तो चौंकी यहाँ लागत है, ता खबो अबो के छुअर ले का? यहू तू का डाका परा है रसोई में? अरे नाही हो बहिनी, मुँहा उहा नाय बाए, ऐसे जात रहन खाए जाने, जैसे कोरवा छोड़े चलन मुँहा फैलाएन जुड़ते तू पहुँच गयो। वह हम सोचती रहन हमरे खात के जरूर केहू न केहू आए जात, हमार अगच्छे ऐसे बाय बहिनी। काव करी बहिनी, केहू आए जात ना त हमार पेटवा ओटवा झरे लागत, हमरे बदहजमी पकड़ लियत है। का जनी काव हमरे होई जात है, ज्यादा खाबो नाही करी, जब्बो हमारी गति हुअत है। अरे जिज्जी, जा तुहू जस बात करती है, मने एक कराही के भात ले आ, एक बटुली के दाल, दुई ठो मोट मोट रोटी घिउदार, एक प्लेट भर के मशरूम के निच्छे सब्जी, मशरूमवा गरम न करे तोहरे तो का हुए? पेटवा न झरे, तोहार न झरे तो का हमार झरे? जो कचरो डभरो अपने मन के बने के पहिले न पुना खाए लेती है, बड़े जने हरेक नाय दिहु, न चंपा कली बच्ची के पूछियो, तो का हुए? पेटवा झरबई करे तोहार। अरे बहिनी, ऐसन का बहिनी दखिना, ऐसन कौनो बात ना ने बहिनी, काल के भूखी प्यासी बहिनी, यह जान लिया, भूखे प्यासे के नाते आज बहुत भुखाई गए रहन, तो एक मारा हम कहन मशरूमो आए रहा, धरे धरे सर जाए का बहिनी, जो जुड़ते न बनाई लिया ना, तो दूसरे तीसरे दिन बहिनी करिया हुए लागत करिया, अही नाते हम बने लेहन बहिनी। अब बहुत भूख लाग रही है, जाला पेटवा बहिनी कलहरत रहा थिया, पेटवा एकदम कलहरी रहा काल के भूखी प्यासी। अही मारा हम कहन लावा खाए ली बहिनी, तो जाई जौन है चंपा कली के पठाई, उनके बप्पो के पठाई, आवे वहू सब खाई पी लिए। ढाके है बहिनी, उनहू सबके ताई एक भदेला भर के भात बा, एक कराही भर के मुचुक के सब्जी बा बहिनी। खबवा कम नाय बनई बहिनी, दुई मन के रोटी सेके है। अरे जा जिज्जी जी, एक मन के रोटी, एक बटुली भात अपना खात या तो दुई मन के रोटी बनउबे करबू। काव कहू भतार काटो नहीं के, यक मन के रोटी खाई थे। आ का तू जौन है फूल सूंघत हू, हैं? उजराव नहीं के अनकइ दिया खा, ये फूल सूंघा थी। तोहरेन सब तो कहि के हमार देहिया झुरवाइन दिहू, उठाए लइ गइउ हमका उठाए। जब्बे हम खाए पिए बैठी थी, तोहरे सबके गोड़े में जवन है, बाघी पकड़े रहत, बाघी आए के जुरते हमरे घरे एकाध न एकाध जनी टपक परबू। ई साग सब्जी लेहे तू कहाँ जात रहू, पहिले एका बतावा। अरे जा जीजी, तू तो हल्ला परि गई, एकदम गुस्साए गई। सब्जिया दिए आई रहन तोहरेन घरा जानू। जा जीजी, है, जेके करा भलाई, उ तोहार करे बुराई। अरे ललक दखिनहा बहिनी, हमरे घरा लइके आए। अरे बहिनी, लावा, लावा, लावा बहिनी, धई दिया बहिनी, संझक सब्जी होइ जाए जानी। वैसे हमरे सबके मोले खाई जात, अब की कोनो साग सब्जी बैठाए ना रहन। धरा बहिनी, धरा, ई तो हमार रात का जा। जनबे करत हू बड़की जीजी, कैसे पल भर मा गुस्साए जात, पल भर मा जौन है, मनहा भी भई जात ही। हमका जनबे करत बहिनी, हम दम दम पे छुई जाई थी। हमरे बाती के न लिया करा हो। तोहार सतु सब तो बहिनी हमार जान लिया, जनम के सखी हुआ, जनम के हमार दुख दर्द पीरा तोहिन सब तो जानत हू, और के जानत है। हो देखा, एनके भतार काटो, देखत हा भैया बाबू, अरे देख लिया तोहरे सब, कैसे गिरगिटान किनाए पल भर मा बदला थी। ऐसे नहीं है यहाँ, कह देहन कि तोहरे घर के लइके आए है, तो कितनी मनहा की होई गई। अब्बे कह दी तोहरे घरा न दियबे, अब्बे देखा ये भतार काटो हमकरे ऊपर फिर परंती जाए। लेकिन भैया दे दिए थे, हमरे मान के टमाटर वमाटर फरा है, सैती सरी सरी जाता है, बिच्छी भी आना है, दे दिए थी भतार काटो अपन खाए, चलते इनसे प्लेट मशरूम के सब्जी मांग लेबे, बस हमार काम बनता। आ जाए जाना है जिज्जी अपने भाड़ मा। का बा रे दखिनाही, का बा हरिया बतुआत रहिस हैं? अरे जिज्जी कुछ ना है, वैसे लखत रहन जिज्जी भैया बाबू हरे के अपने। देखी माँ भैया बाबू हमका केहू देखत है कि ना देखत है। हमका लागत है शायद वीडियो ना भैया बाबू हरे देखते ना, बहुत कम देखत है। यही के मारा जिज्जी वीडियो ना बनावे के मनवा ना है कहत जानियो। देखती नोकती है ये ना, ना केहू लाइक वाइक करे। यही नाते जौन है मंदरवा, अंदरवा से मना ना तनकी मसुआ से उठत है, दुखित होई जात है। तरा मेहनत कीन जात वीडियो पे। हमार भैया बाबू हरे का जनी काहे हमसे नाराज हैं, सब कमेंटों में लिख लिख बतावत जाए भैया काहे कौन नाराजगी है। हाँ भैया, दखिनहा हमार बहुत दुखी है, बतावत जाए कि दखिनहा से ऐसा कवन गलती होइ जाती है, तो इनका बतावत जाए, ठीक है ना? तो जब तक हम सब्जी वब्जी लियत ही, दियत ही, तब तक आप सब वीडियो को लाइक कर दिए, चैनल पर नवा आवा हुए तो सब्सक्राइब कर दिए, ठीक है ना? धई दिया है दखिनहा बहिनी, सब्जिया के डेलैया धई दे बहिनी, गरुआई जाबू जानी। हाँ जीजी, डेलैया तो धई दिया बे, लेकिन सोचत रहन एक हाथे दिया तो एक हाथे लिया। ऊ का आवा बहिनी, एक हाथे दिया तो एक हाथे लिया, एकर मतलब ना समझत ही हम। अरे जीजी, भुलाई गए, बचपन में ऐसे खेला जात रहा अपने सब, कई थोई थौरा उरा लिए रहा जाए, तो सखी सहेलर रहती रही, सुरुती रहे, संजू रहे, मंजू रहे, आ नीलम रहे, सब जनी रहत रही जीजी, तो खेला ना जात रहा सथवा सथवा। वह कहे कि जाना है, ले एक हाथे तू देबू, तो एक हाथे हम लेबे। तो जीजी उ खेलवा भुलाई गए, वह खेलवा सुधियाई जा, वह मशरूम के सब्जिया जीजी, पलटवा हरिया कह दे तू, हमरो मना लउछत बा जीजी, महू खाए ली, बहुत दिन होई गा मशरूम के सब्जी खाए। लई जा, लई जा, भतार काटो, एकत हम जनते रहन, नाहीं त हमरे लाग जाए टोना, अब पेटे में हमरे परे लागी पेचिस। हमार जान लिया कि खाना होई जाए एकदम दुखदाई, दुखदाई। लई जा, लई जा बहिनी, लई जा, तुम्हें दे दिया तही। लिया बहिनी, लई लिया, हमरे अगवे के लई लिया बहिनी, हम दूसर खाए लियो। हाँ जिज्जी, माने के परे, अक्के अखरे कहे दे तो दिहू भाई, माने के परे हमार जिज्जी अपने जवन है अगवो काढ़ के दे दिया। जिज्जी हमार बहुत नीक मनई है, भगवान करे जन्म जन्म के साथ ऐसे जिज्जी के साथे बना रहा, सातों जन्म यही जिज्जी हमें सखी के रूप में मिले। हाँ, हाँ बहिनी, काहे ना मिलब, ऐसे अपन साथ सपोर्ट बनाए रहा, हमार भाइयो बाबू अरे ऐसे साथ सपोर्ट बनाए रहा ना, तो नहु सबके साथे ऐसे सात जन्म सात साल ऐसे अपन सबके संपर्क बना रहे बहिनी, यह हम सोची थी। आई जीजी, काहे ना बना रहे, बना रहे, जैसे देबू वैसे लेबू। तो जो अपने सब इतना हंसावा बोलावा जाए तो फिर भैया बाबू हरे तो भाई कुछ ना कुछ साथ सपोर्ट देबे करी हैं, देख तो चाहबे करी भैया, बतावा जाए कमेंटों में लिख लिख के तो। हाँ तो भैया आज के वीडियो हुआ ऐसे यहीं तक रहा जाना था ना, बस इतना ही संग था हमारा तुम्हारा, हमारा तुम्हारा। जाओ दखिनहा खुश रहना, ले लो आशीष हमारा, बस इतना ही संग था हमारा तुम्हारा, हमारा तुम्हारा। कल मिलेंगे नेक्स्ट वीडियो में फिर से आना, बस इतना ही संग था हमारा तुम्हारा, हमारा तुम्हारा। बहिनी भौजी खुश रहना, ले लो आशीष हमारा, बस इतना ही संग था हमारा तुम्हारा, हमारा तुम्हारा। कमेंट में लिख के जरूर बताना। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो पसंद आएगा तो वीडियो को लाइक, शेयर और चैनल को सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा। और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। और हाँ दोस्तों, आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए। तो ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त वीडियो देखने के लिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी को सब्सक्राइब कर लीजिए। मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर।